गए। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे आवा भैया, आवा, आवा। भैया, जय राम, जय राम। जय राम भाई, जय राम। बैठे, बैठे भैया। कहाँ गए भैया? हाँ। जा तिवारी किहे से आधा किलो कलाकंद ले आवा और 1 किलो पनीर लावा। भैया ढेर दिन बाद आए हैं, आज इनका काजे से इनकर इज्जत कइ दी। हाँ, बल्कि भाई गाड़ी ले जाए। नहीं भाई, गाड़ी जिन ले भाई, इंजन तेल खाली जाइन भरे के बा भाई। कहो राव, तेल ना जराए सकत है क्या राजू? इतना दिन बाद रिश्तेदारी करे आए यार, तेल ना गाड़ी में डराए सकत है राजू। तू अच्छा बैठे। ए भाई, साइकिल ले जे भाई के। और बतावा हाल चाल? और हाल चाल ठीक भाई जी। कौनो काम वाम रहा ना? हमके चली थोड़ा घूम टहरी आई। अरे भले चला आया भाई जी, भले चला आया। कहन है गाड़ी के पठाई तन है जौन बा, ई खड़ी भई। अरे इधर। गाड़ी जा रे, है दूसरे गाड़ी है। वो साइकिल का है। चला ठीक बा। और भाई जी पनीर की ठीक रही? भैया एकदम मजा आइ गए। नंबर एक रही नी? एकदम लाजवाब पनीर बनवाए रहा भैया। ठीक भाई जी, तब यहीं खटिए तू आराम करा, ये बिछा देत है। रहा जा, बिछाई ले भैया, जाना, जाए, हम बिछाई लेते हैं। ठीक जा, आप अपन काम देखा। यहीं पे आराम करा भाई। ठीक, ठीक, काम देखा अपन। वैसे जिंदगी में पहली बार ऐसे पनीर पाए खाए भाई, माने के पड़े। और भाई ये जराई उराई डार दी है कि नहीं? भैया, भाई जराई उराई ना डारे है, लेट होत बा ना। लेट तो होता है राजू, डार दिए, हमहू आज डारब। चला ठीक बा, बस यही जाई तब डार देबे। हाँ, चलते ही हमहू खेत बनवाई ओकर। अच्छा, अच्छा। ए भाई, ये यहाँ आओ। आज एक ही में से कटहर तोड़ ले। भाई, ये कटहरे सब्जी की आई आज। हाँ, लेकिन जुसही सब्जी बनवा नंबर एक एकदम पे। नंबर एक, रसेदार, सुरगुदार बनवाए भाई, ठीक बा, ठीक बा, जानता है, हाँ। मजा आ गया है। ठीक भैया, ठीक बा। ठीक बा। हाँ। ठीक भाई, कटहर तोड़ लेते। भैया, हाँ? चलता है, हम जा रहे खेत बनवाए। चलता नहीं, तू मेड़ो बैठे रहा। का हमको वहीं लिया चला भैया? अरे, वहीं मेड़ो चला, बैठे रहा, बतला जाए। तू बैठे रहा, हम का लेब का मुँह। चला, चला तब ठीक, वहीं मेड़ो बैठे रहा। हाँ, चला। चला। आओ भैया। कहो भैया। हाँ। ई पूरा खेतो तोहरे आई? ये खेतवा है भैया, यही में इतना एक बेस्ता जराई दिया रहा। हाँ। ई मेड़ो बैठे भैया, हम का ले। हाँ यार, बड़ी घास होई मेड़ो करी यार, देखत है। मेड़ो करी, ये छांट आता है भैया, जाना। हाँ, जराई रही खेत साफ हो जाए, सही है। हाँ, जराई खेत है, बना दे। आज कोहड़ा सब्जी मजेदार बनवाए भैया, पूरी जाना। अच्छा, अच्छा। हाँ, खाई जाए, ओकर बाद टीवी देख जाए। अच्छा, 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 ठीक है। अरे भाई, ये घाम होत राजू, कुदरिये ले लेता, गोड़वा देता, जल्दी हो जात। राजू, हम कहें, कुदार फरुआ ना उठाए है। तब के तोहार आला काम करत राजू। बाबू हमारे करत हैं भैया। बाबू करत हैं, बाबू न रही के करे राजू, सीखे रहबा तबे काम दे। हमरे बाबू करत रहन, हमहू सीखे करत ही। राजू, ले ले। हम कबहूँ राजू फरुआ कुदार ना चलाए है। ए, ले ले भाई, ये कराए ले, घाम होत राजू, चला चल जाए, काजे पूरी सब्जी खाए, उलर जाए, हाले में टीवी देख जाए राजू। आईपीएल आवत है। राजू, रिश्तेदारी में आई, ये जूतो निकलवाई देगा। निकलता है राजू जूतो है। अब ये देखा भाई ये। आवा घाम होत भाई, जानता है। लग गया है। कौन है गोड़ी? ये गोड़ता ना राजू, इतना एक बेसा ये खेत बनवा एक बे। लग गया, जब जल्दी हो गया है भाई ये। अब एक खान बारे में हो गया अब। ए भैया। का हो? देखा सब कहीं मार पी जाए लाग। कहो राजू, तोहार करिहे का बुढ़ाइत गन आई यार राजू, जवानी में राजू करिहा धइले तो तोहार। चला, अच्छा, चला, पिया, काइल चला, चल जाए राजू। ए, कोहड़ा सब्जी पूड़ी ये वह मिले, कुल दुख दूर हो गया भाई, ये। जाना? ए भैया। का भैया? चला यार भाई। अरे राजू, थोड़ा रह गया भाई ये, थोड़ा रह गया, लपियाज हो जाए ना तो मैं बाबू खाली ये कह गई हमारे लपियाज भाई ये, लपियाज थोड़ा गया। कोहड़ा सब्जी सूखी बनोइबे? एकदम सूखी जैसे कहा पा राजू। और पूड़ी बनोइबे? अरे पूड़िये बनबे करे भाई ये। अच्छा। नरम नरम पूड़ी, कोहड़ा सब्जी, अचार बनवाए है बड़ा निका में से, कटहरे के। अच्छा भैया। करवने उगबे, खाया वही खा के क्या? वैसे कोहड़ा के सब्जी उब्जी बहुत कम खाए है, बहुत दिन बाद आज खात हो रही हैं। चला ठीक बा, लेकिन हमरे किहाँ खा देखा, जैसे पनीरिया नंबर 1 रही ना, वैसे सब्जियो बनत है। लेकिन भाई, एक काम करा, अरे भाई, चला भाई, तब एक ही टाइम बन जाए भाई। अरे राजू भाई, बाबू घरे से निकाल दे, लपिया। अरे राम हो। लपिया कई नहीं लेबा। राजू, देखे सखरो को तू जाई आ जा रे मार। नहीं, कई नहीं ये। राजू, कभू कहे ना ये भाई, ये जान ले बाबू हमरे जात हैं खेते में, सवेरे जाई, शाम तक आई हैं। ये रहबा काम दे ही है। पर लपिया, लपिया। अरे माई रे, अरे मोरी माई हो। का भैया, जात हा का? हाँ भाई, घरे जात है। अरे भैया, आज और रुको राजू। अरे राजू, अबे तोहार कायदे से इज्जत दिया चाहिए, आज मशरूम बनवाए भैया, आज रुको आओ। नहीं भैया, हाथ जोड़ के मशरूम न खाब भाई। अरे राजू रुकवा, आज हमार मेड़वा बनवा लिए, रुकवा आज। नहीं भाई, बहुत तेज मारी, पखरो खरो इलाज करनी रही भाई। जा राजू, चढ़ी जवानी माझा ढील। क्या तोहार बुढ़वा गे? चला बैठिया राजू। नहीं भैया। मशरूम बनवाए राजू आज। तू भाई अपन मशरूम धरे रहा भाई, हमका छोड़ा जाए दे। अरे राजू, अब भाई यार, रिश्तेदारी चारों पाँच दिन न रुकबा, का रुकबा राजू भैया? अरे भाई, कुछ पूछा जिन भाई, हमार करिया बैठा राजू। भाई, जाए दे हमका। जाना भैया, जाए दे भाई। अरे मेड़वा बनाइल भाई, अकेले जाती। भाई, कुछ काम नहीं कर सकते, पूरा हमार करिया थमते नहीं भाई। ए, राजू, तू विकलांग हो गया, एक दिन चार कुदवार मार दिए। हे भैया, ओमनी जला लाओ रे भैया, करिया मल रही। नहीं भैया, ओमनी जला लाज मंगाओ भाई, हमका जाए भाई। अरे राजू, मल रही तो नहीं। करिया ठीक हो जाए भैया। नहीं भैया, तो जाए भाई। ओ राजू, तोहरे जवानी में तोहार करिया गए ले चार कुदवार मारे, ले जाओ भैया जल्दी। नहीं भाई, मोर भाई हमका छोड़ा जाए, हमार जीव अरे छोड़ा। राजू, मशरूमो खाए दे भाई। नहीं भैया, नहीं, मोर भाई हमका जाए अरे दे। राजू, मशरूमो नहीं, नहीं, मोर भाई, मोर भाई। नहीं, मोर भाई, ये करिया काम नहीं कर भाई, जाना है। अरे रुका राजू, मेड़वा हमार बन्हा ले भाई। अरे मोर भाई, ये जाए, छोड़ा जाए, जाए, हमका जाते।